भैया, इतना तोरे जूड़ी आवत बा, इतना बड़ा टोपा लगाए घूमत बाट्यो? अरे बच्ची इमिरती, हमरे मोटका बनाई है अम्मा करती टोपी। ऐसे दू तीन टोपी बनाई है, ठंडी में कहीं लगावा करो, काहे हमरे हरदम सर्दी जुकाम होइ जात रहा ना। अच्छा भैया, मोटका भौजी बड़ा ध्यान रखत ही तोहार तब तो। कहूँ जात हो का भैया? हाँ बच्ची, गन्ना छिल जात बा ना, वहीं जात बाटी, खेतवा जात बाटी। माई अकेले बाटी, तनिके जाई उन्हों पटई कुछ दाना पानी करें। मोटको गा हई वहीं, बस दखिनहा और ललका हई। उनके लोग अपन घर के काम बूत देखत ही बाटी। ऐसा ही तो हमार, मोटका का और माई के तीनों जनी के ड्यूटी ज्यादातर खेतवे में रहत है। का करी, दुई डल्ला पबही कलियां लादेन और दुई डल्ला पबही बिहान फिर जाई तो ओका तैयार करे के पड़त है बच्ची, वहीं जात बाटी। काहे बताओ, कुछ काम रहा का? नाई नाई, ऐसे पूछत रहन। ठीक बा तो बच्ची, हम जात बाटी, तनिका पानी लिए जाई उन्हन करती, खेते जात बाटी। ठीक बा भैया, जाओ जाओ, माई वाई जा जल्दी, बेचारी सबेरे से परेशान हुई हैं, ना कुछ दाना ना पानी किहे हैं। ठीक बा भैया, जाओ जल्दी। अरे भैया तो मोटका भौजी की बड़ी तारीफ करती। अरे मोटल्लो बड़ी नीक बाटी, उनका बड़ी तारीफ न करती, टोपा बनाई हैं। चली देखी ललका दखिनहा भौजी कुछ बनाए हो खाए वाए ली, भूख लाग बा। का भौजी, तू तो आई गयो भाई, भैया गइन हरियन खेतवा हरियन, तू आई गयो, माई कहाँ है? अरे माई वो आवत बाटी है भाई, हम ना चाय पिए है ना पानी पिए बाटी, सवेरे गई है तब आई ना, अबही वो पहुँचा नाही है, अभी जात है, रही हम मिला रही। माई वो अब आई है, वो जइहैं तब माई वही है। अच्छा माई बूढ़ पुरनिया है, उन्हें पहले आवे क रहा कि तुहें पहले आवे क रहा, तोहरे ही ज्यादा खराई होत रहा। वो बूढ़ी मनई ना उन्हें खराई होत बा, ना उन्हें दाना पाना की जरूरत बा, खाली तुहें खाए की जरूरत बा। भौजी जाओ, देखो बनाए हुई है तोहार देवरनिया, खाओ। ये बच्ची तू काहे ऐस टेढ़ बोलती बाटी? ई कौन बोली हो तोहार? का दिन रतिया हम कुल कमवा करी का? का चाहत बाटी? तोहार माई बुढ़ानी है, तोहार माई थक गई, तोहार माई परेशान है, तोहार माई भूख लागत है, हमार जेरा जेरा नाई हुए। ई का माई माई किहे बाटी? और बनाए तो होबे करी हमार देवरनिया, खाब काहे नहीं खाब? अपने घरे खात बाटी कि दूसरे घरे? आए बाटी बच्ची, तू तो गजब करती बाटी। अच्छा तो तू कहा का चाहती बाटी? हम दूसरे घरे आए है, हम अपने नैहरे आए है, हम दूसरे घरे आए बाटी, हमार दूसरे घर हुए, हमार नहीं नैहर हुए? देखो बच्ची, हम थक के आए, सवेरे से काम कई के आए, तोरे खान हम सतिया लड़ाई करती नाई बाटी। तोहार नैहर हुए, तोहार घर हुए, जौन मन कहे तौन हुए, हमसे तू फालतू बहस ना करो। जौन बात करो अपने भाई से करो, बाकी तोहरे दू ठो भौजाई हैं, महतारी हैं, लेकिन हमार ना मूड खराब करो तू। अच्छा, तो हम बहस करत बाटी, हम झगड़ाऊ हई, हम बेकार हई, ये तोहर बोली बा, यही नाते तो तुहैं हम फूटी आँखी देखा नाहीं चाहित, यही नाते। कुल बतिया अपने कहत बाटी, हम तो तुहैं कुछ कहेन नहीं, ना बहस करे कहेन, ना कुछ कहेन। जब उल्टा पल्टा बोलती बाटी तो थोड़ा बहुत अगर बोल दियो तो तुहैं बेकार लाग जात बा। तो इससे अच्छा बच्ची हो, हमसे ना बोलो, हम जात बाटी यहाँ से। यही नाते मोटल्ली, यही नाते मोटल्ली के देखे मार देहिया जरत है, सुलगत रहित है एका देख के। ई एतनी एका तो मोटकी खाए खाए दिन रात हो, देखा हमार बूढ़ पुरनिया महतारी वही नाई है, इनके भूख पहिले में लाग गई रही, ये पहिले दौरी दौरी चली आई। ए बच्ची, चलो खाना होइ गवा, तुहू खाई लियो। जिज्जी परसे ही खाती बाटी, चलो तुहू खाई लियो। अपने जिज्जी के खवाओ, नहीं तोहार जिज्जी दुबराई जइहैं। उन्हें खवाओ, हम अबही नाई खाब, हमरे नाई भूख बा, हम नाई खाब। का भे बच्ची, कुछ नाराज देखात बाटू, का होई गे? तोहार जौन जिज्जी बाटी ना, उन्हें हमार दिमकवा खराब किहे हैं। बताओ, हमार बूढ़ पुरनिया महतारी अबही नाई आए खेते से, और ये आए पहले पहुँच गई, पहले भुखान रही, पहले खाए बैठी। अरे ठीक बा बच्ची, ओमा कौन, सब अपन अपन हिस्सा खात है कि केहू के खाना खात बा। अब यहाँ अम्मो खइहैं, अब वो यहाँ है, उनके सवेरे से काम किए, उन्हों भूख लाग बा, सब जे जे बा अपन के एक मनई खाए खाए निपटे, ये हमार कौन बात ही बा। अच्छा, बहुत पक्ष लेते हो, तबे तो बुरैया करत है चारी ओरियन। चारी ओर तो लोगन के जनबो करती हो, काव कहा थी, काव कहा थी, तुहू का दखिनहो भौजी के, दोनों जे कहा थी, ललका और दखिनहा, दोनों जनी ना काम करे ना कुछ करे, कुल हम ही करी थे। तबे तो तोहार इतनी बुरैया करत, बड़ी जिज्जी जिज्जी वाली बनी बाटी। अच्छा बच्ची, केसे कहत रही हस? केसे कही है जीजी? हम तो बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी हरदम उनके पीछे पड़ी रही थे, वही से कहत ही। देखो ललका भौजी, हमार नाव ना लियो, लेकिन हम बहुत मनई से बात सुनत बाटी। ओए सुखई भैया के मेहरारू उन्हू कहत रही है बतिया, बुधई भैया के मेहरारू उन्हू कहत रही, राम खिलावन के मेहरारू उन्हू तो ये बतिया कहत रही, कहत रही बड़की जीजी हरदम अपने दोनों देवरनियन के बुरैया करत ही। ठीक बा बच्ची, हम पूछित है, पूछित हमरे लोग नाई करित कुछ। घरा मा के सारा कमवा, झाड़ू बहारू, चौका बर्तन, खाना बनाई, इतना इतना मनई के खांची खांची भर बर्तन धोई, कपड़ा इतना लादी लादी धोईत है, कम काम करीत है? वो खेतवा में जाती चारी काम के आवत ही, बहुत करत ही। देखो हमार नाव ना लियो, बाकी चाहे जौन पूछियो, जैसन मन कहे तैसन कियो। ये वहाँ तोहार जीजी, यही नाते तो लोग कखिया खोल दिहन। तो नाई पता रहा ना तोहार जीजी केतना नीक ही। नहीं नहीं बच्ची, तोहार नाव नहीं लेब, हम ऐसे पूछ लेब, देखियो, हम तोहार नाव नहीं लेब, तू परेशान ना हो। अच्छा ठीक बा, तू चलो खाओ। ठीक बा, जाई देखी कुछ और लिए तो दे दी उन्हें। खाना खाई लियो तू? हाँ, हम खाई लिहन। बैठो, थोड़ी देर आराम किन जा। आज जैसे घरे आयन खेते में से, तुरंते बच्ची इतना बोले लगी, इतना बोले लगी, का बताई कि उनका माई नाई है, उनका माई नाई है। अब का करी, हम कहेन अम्मा चलो, अम्मा चलो, तो अम्मा कहीं कि अबहीं नाई चलो, तो हम आवत है। अब बच्ची इतनी रिसही पड़ गई, का बताई हम। अरे ठीक बाय, बहिन हुए, उनकर महतारी हुए, थोड़ा बुरा लाग होई, कुछ कह दिस, एमा कौन बुराई बा? अरे हम कुछ कहा थोड़ो ही, नंदी नंदा हो, दुई बात बोल दी, एमा कौन गलत बा? कोनो बात नहीं बा, हम कुछ कहा तो नहीं है, वहीं से बतावे लागे। का हो ललका, का बा? ठीक बा, तो लोग बैठे जाओ, हम चलत हई बहरे। आओ ललका, बैठो, दुइ ठो गाना गावा जा तनिका तो। हमार नंदी आज हमें बहुत सुनाई है, उन्हीं के ऊपर आज दुइ ठो गाना गाइब हम। ठीक बा जीजी, गाओ। सुनो राजा जी, तुम्हारी बहिनिया घर बुलाने के काबिल नहीं है। सुनो राजा जी, तुम्हारी बहिनिया घर बुलाने के काबिल नहीं है। करैला से कड़वी हमार ननदी, करैला से कड़वी हमार ननदी। सैया कैसे करूँ मैं गुजारा, ननद बंटवारा कराई गई।